हमें दर्शन देबा कहिया बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया बतावा भोले बाबा। चलत चलत मोर पाँव थकल बा, कब से निहारत रहिया बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया बतावा भोले बाबा। चलत चलत मोर पाँव थकल बा, कब से निहारत रहिया बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया बतावा भोले बाबा। अरे, अरे, कहाँ हो ललका भौजी और दखिनहा भौजी, भजन गावत जाती है? अरे जुगुर छल्ला बहिनी, हमरे दुई जनी गए रहे शंकर भगवान के मंदिरिया पे पूजा करे। आज सोमवार हुए बहिनी ना, त पूजा पाठ हुए करे गए रहे हैं, त उहे आवा जात बा भजन वजन गावत बजावत आपन। अरे जुगुर छल्ला बहिनी, तू ई कवन ड्रेस पहिन लेहे हा हो दादा? कौनो दूसरे रंग वंग के पहिरे होतिउ, ई किंचो जमतई नाई न तोहरे ऊपर बहिनी। जनाई नाई परत बाटे, जैसे है वैसे कपड़वा पहिन लेहे हा वही कलर के। लाल पियर पहिने होतिउ तो जनाबो करत बहिनी। जाओ दखिनहा भौजी, तू तो बहुत मजाक करत हिउ। ए नहीं के, जब देखा तब है हमार मजा उड़ावा करत हिउ। अरे नाही जुगुर छल्ला बहिनी, हम तहार मजा ना उड़ावत हई। किंची दूसर कलर पहिरे होती बहिनी तो ज्यादा जचत तोहरे ऊपर कपड़वा, जानी बहिनी। लाल वाला कलर लेहे होती तो ज्यादा जमत। कपड़वा तो नीक हइये बा, मुला तो कलरवा कम जमत बा तोहरे ऊपर। नाही दखिनहा भौजी, हमें काला कलर ना बहुत पसंद बा, काला हमें बहुत अच्छा लागत है, यही के ताय हम लेहे हैं वो काला काला। अरे चला बढ़िया बा हो बहिनी, जुगुर छल्ला बहिनी, बढ़िया बा। ठीक तो बा हो बहिनी, का भा बा? बहुत अच्छा लागत बा, एकदम जमत बा तोहरे ऊपर, एकदम खिलत बा, खिलत। कहाँ से लिए हो बहिनी? बहुत नीक लागत बा कपड़वा। हमहू ऐसे ले ली त का ठू बताई देती तो। अरे भौजी लोग, ई बहुत महंगा कपड़ा हुआ, एका तोहरे सब ना खरीद पउबू। हाँ, एका हमरे दियवर देहे रहे हमरी ताई, लइके आए रहे बनारस से। जानी भौजी, 25,000 के रहा इहे कपड़वा, 25,000 के। हमरे देवर का नीक लाग त हमरी ताई लेहे आए हे। अरे भौजी, हमरे देवर हमें बहुत मानत हे, बहुत अच्छा है हमरे देवर। अरे जुगुर छल्ला बहिनी, तहार तो बतिया अलग बा। हाँ, नहीं के। हाँ हो बहिनी, तहार बढ़िया अमीरे घरे बियाह भवा, मेर मेर के पहिरा थिउ, मेर मेर के लाए लाए दिया थे तोहरे घरे वाले, तो पहिरा थिउ मेर मेर के बहिनी। हमरे सब हियाँ गाँव में रह के का जानी, ये जवन मिल जात है तवन पहिर ली थी। देखत या बहिनी, 2 साल होइ गया, 2 साल से हमरे सब जनी इहे एक्कै साड़ी पहिरी थी। जानी बहिनी, हमरे ससुर लेहे आए रहे यही वहाँ के दुई साड़ी, यही एक्कै कलर के। अउ उहे रोजे बदल बदल इहे दुई साड़ी हमार चलत बा 2 साल से। अउ ललकौ जिज्जी के। हाँ, जुगुर छल्ला बहिनी, दखिनाही सही कहती बा। त फिर भौजी, काव काव मांगे तोहरे से शंकर भगवान से? काव मांगे हो जुगुर छल्ला बहिनी, हमरे झिनकुआ के पापा डारे हैं फारम सफाई कर्मी में, त उहे गए रहे हो बहिनी, मान्यता वान्यता कइके आया हो कि हे भगवान नौकरिया लागी जाए कौनी खान, नौकरिया लागी जाए त हम भंडारा वंडारा करवाई देबे, लड्डू वड्डू बंटवाई देबे भगवान, आप कृपा बनावा जाए हमरे ऊपर, नौकरिया लागी जाए कौनी खान। हाँ, जुगुर छल्ला बहिनी, 5 साल होइ गया, 5 साल से मैं फारम वारम डालत है, अबहीं मन कई नौकरी लागी नाई, कम से कम सफाई कर्मिये वाली लागी जात बहिनी। हाँ। काहे ना हो भौजी, काहे ना, काहे ना लागे नौकरी? अब की हम कहती है, हम कहती है, जानी भौजी, देखियो, अब की नौकरी पक्का लागी जाए, पक्का। अब ये जौन भोलेनाथ बाबा है ना, वह सच के भोलेनाथ बाबा हुए, ये जान लिया, अगर तू कौनो चीज मान लिहियो, तो जरूर पूरी हुअत है, जरूर पूरा करत है मैं भोलेनाथ बाबा। हाँ ललका भौजी, आपकी नौकरी जरूर लागे चाही, देख लियो। तो सिर्फ आपन विश्वास बनाए रखा बस भोलेनाथ बाबा पे, बस देखियो आपकी नौकरी जरूर लागे। अरे जुगुर छल्ला बहिनी, तहार कहा सच होई जाए। अरे ललका भौजी, टेंशन ना लिया तू, हम कह दिया ना तो होई जाए, जान लिया। और दखिनहा भौजी, तू का मांगियो शंकर भगवान से? अरे हम का मांगब जुगुर छल्ला बहिनी, हमरे जौन ये हैया काटा सुखवा बा, जौन दरुइया पी के बौड़िया रहत है दिना भर चारू वरिया, ये सुधरी जाए बस, और हमें कुछ नाई चाही जुगुर छल्ला बहिनी, और हमें कुछ नाई चाही। बस ये हैया काटा हमरे दरुआहवा जौन बा, ये सुधरी जाए बस, और हमें कुछ भी नाई चाही। अरे सुधरी जइहें हो दखिनहा भौजी, सुधरी जइहें। बस भगवान भोलेनाथ पर विश्वास रखा, बस देखा, एक्के हफ्ता में सुधरी जइहें सुखे भैया, दारू वारू छोड़ी दइहें। हाँ जुगुर छल्ला बहिनी, सुधर जाते तब तो बढ़िया रहत। अच्छा जुगुर छल्ला बहिनी, तू कहाँ हिया घूमती है बगिया मा अकेले? अरे का बताई ललका भौजी, घरा बैठे बैठे जियरा हमार एकदम कचुआई जात है। हम कहे लाव चली तंची बगिया में घूम टहरी ली, अमवा अमवा बौरान बा यही साइत, अउ टिकुअरो करा चली खाई आई एक आध दुई ठू। हाँ हो जुगुर छल्ला बहिनी, अमवा तो बौराने बा यही साइती, एकदम महर महर महकात है। अउ टिकुअरवा होई गा बाय बहिनी, बढ़िया खाई लायक चटनी के साथे। हे ललका जीजी हे, चला चली अपने सब तंची घूम टहल लिया जा बगियावा मा, आवा गा बाय तनी दूर। हाँ हाँ भौजी, चलती हूँ ना, चला तोहरे दुई जनी घूम टहल लिया हमरे सथवा, अब हम अकेले हई। चला घूम टहल लिया तिनची, जीव आना होई जाए अब, आ टिकोरा ओकोरा खाई लिया जाए। चला चटनी वटनी हम लेहे हई सब। अरे नाही जुगुर छल्ला बहिनी, जा तोहरे दुई जनी आपन घूमा टहरा, हम एक टिकोरा ओकोरा खा बहिनी, हम जात हई घरे। जानी बहिनी, अबही हम भैंस नाई बहरियाए हई, सरियम गोबर परा हुए, उहो अबही बहावे के बाटे, गोबर पाथे के बाटे, हमें बहुत टहरी बाय बहिनी, हमें छुट्टी नाई ना, तोहरे दुई जनी जा बहिनी, हम जात हई घरे। नाही ललका जीजी नाही, चला तुहूँ, कितनी देर लागे, कम से कम 10 मिनट लागे और का लागे। चला जीजी चला, तुहूँ चला, हाँ, नीक ना लागे अकेले जाने ललका जीजी, तू रहबू त मजा आए। हाँ हो ललका भौजी, चला, कितनी देर लागे, ज्यादा देर थोड़ो लागे, चलती हूँ ना भौजी। जा बहिनी, आज तोहरे दुई जनी लागत बा हमें डांट खवैया है। अब्बा हमरे बुढ़िया चौ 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 लगाए, जहाँ तिनची दिया रे देखे। चला अच्छा चला, जब एतना कहती नहीं हो तो चला। आ हमार जब बुढ़िया हमें चिल्लाए तो तोहरे दुई जनी के बताइ दियब, हाँ। हाँ हाँ, बताइ दियो, बताइ दियो, हम देख लिए तोहरे बुढ़िया का, डराई थी ना हम उनका। चला तो फिर चला। तुम ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहली गाड़ी से, सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे। तुम तो ठहरे परदेसी, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? खरे दखिनाही, ई मोटकी हिया का करती बा, खटिया वटिया बिछाए बैठी बा बढ़िया आराम से। अरे ललका जिज्जी, ई मोटकी के बगियवा हुए बगियवा, अउ है अमवा रखावे आई बाई मोटकी खटिया लगाए बैठी बा। जानियो ललका जिज्जी, गजब रे दखिनाही, मोटकी के बगिया बा आमे के। गजब रे दखिनाही, मोटकी तो कहियो बतउबे नाई करिस अपने सब से कि वकरे आमे के बगिया बा, आम फरा बाय। अरे ललका जिज्जी, जानिउ नाई, मोटकी बाई बड़ी चालाक। यही के मारा बताइस नाई कि बताई दियो, त एनहू सब चली अइहैं हमरे बगियवा मा। अमवा हमारे तोरी लई जइहैं। जानिउ ललका जिज्जी, यही की ताई मोटकी नाई बताइस। हाँ। हाँ रे दखिनाही, ते सही कहत है, ई मोटकी बहुत चालाकी बाय, बहुत चतुरी बाय ई मोटकी। चला बास तो आइन गवा गवाए मौके पे। चला, आज इनका यहाँ में जरूर तूरा जाए आज। देखित का कहत ही मोटका ना। हाँ रे दखिनाही, हाँ। ए रुक, अब बताई थी मोटका के, रुक। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ कहाँ बैठ के गुनगुनाती अहा कि अलै बगियावा मा खटिया वटिया लगाए? अरे मैया हो मैया, ये ल्हनाई दुइनो दलिद्दरिन कहाँ से आके टपक परी? आहि रे मोरी मैया, अब्बा तो यल्लै कुली हमार अमवा टनुआई देइहैं कुली अमवा। जा भगवान, का जनी कहाँ से दुइनो आके फाटी परी। अरे बड़की जिज्जी, सुनत ना अहा? अरे ललका दखिनहा बहिनी, कब आई तोहरे दुइ जनी हो? अरे अबही के हमरा सब गए रहे हो ना यही शंकर भगवान के मंदिरिया पे, तो वहीं से लौटा जा रहा तो बिचा जुगु छल्ला बहिनी मिल गई तो कहीं चला चली बगियावा तिनची टहर घूम लिया जाए, आम वाम फरा बाटे, आम एक टिकरा उकरा खाई लिया जाए। तो उहे आई गवा गा जानिउ ललका जिज्जी, आ तू कहाँ हियाँ बैठी आहो जिज्जी खटिया वटिया लगाए? अरे देखत ना अहा बहिनी, केतना बढ़िया आम फरा बाटे, आ उहे रखावत ही है। का बताई बहिनी, रखावे पड़त है, और जौना रही नहीं हम, तो गेदहरवे जवान है गौवा के, कुली झोरी डरई है अमवा कुली। जानिउ बहिनी, यही ताई दिन रात हम रखाई थी, दिन रात, दिन भर हम रखाई थी और रात के हमरे बुढ़ऊ रखावत है। तबे तो तोहरे दुइ जनी घर ना आई थी यही सही थी, तबे तो ना मिली तोहरे सब जनी से ज्यादा। यही अमवा में जुटी है बहिनी। अभी जान लिया कि बहुत बड़ी ड्यूटी लाग गई बा हमार। अब जहुले आम पाकी के मंडी चला ना जात, तहुले ई कार्यक्रम चले जाने बहिनी, तहुले हमें रखावे के पड़े अमवा। हाँ बड़की जिज्जी, अमवा तो रखाइन का पड़े, नहीं तो चोरावे तो बहुत है, चोराए ले जइहैं अमवा, तोरी ले जइहैं तहार कुली। लेकिन बड़की जिज्जी, हमें ई एक बात ही नाहीं समझ में आई। बतावा बड़की जिज्जी, तोहरे तनी बड़ी आमे क बगिया बाय, आमो फरा बाय, आ मने तू कहियो बतायू नाही हमरे सबसे कि हाँ हमरे आमे क बगिया बाय। जाओ बड़की जिज्जी, एक आखर त तुहे बतावे के रहा, हमरे सब तो आज जाने कि तोहरे आमे क बगिया बाय। अरे ललका बहिनी, तुहू जस बकतही करत ही, आ इहे कोनो बतावे वाली बात आई बहिनी? आ बगियावा तो सोझे देखाती बाटे। अरे बड़की जिज्जी, हम नाई जानती रहे कि तोहरे आमे क बगिया बाय। आवा बहिनी आवा, जब आइन गए हो तो आवा, आम वाम खा लिया बहिनी, या चटनी वटनी सब लेके आए हैं, आम वाम बढ़िया धोए धाए के काट वाट के धरे हैं। आ बहिनी आवा खा, आवा जुगो छोला बहिनी आवा, तू चली आवा, दखिना बहिनी आवा, आवा खटिया बैठा आराम से खा जामा। तोहरे सब की ताई धरे ही बहिनी, काट वाट के तोहरे सब जनी ताई धरे ही, चटनी वटनी पीस के लाए ही जाने बहिनी। हम जानती रहे कि आ जाबू तोहरे सब जनी, यही ता सब व्यवस्था कई के धरे है। फुरे हो बड़की जिज्जी, इतना महात हो हमरे सब का तू। का और का दखिनहा बहिनी, आखिर तोहरे सब जनी त हमार पक्की सहेली हुआ, काहे ना महाब हो बहिनी? हाँ, वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग, अगर आप सबका आम खाए के है तो कमेंट में लिख के बतावा जाया, आम भेजवा दियब हम आप सबके घरे। हाँ, वीडियो अगर नीक लागे तो वीडियो का लाइक कर दिया जाया और चैनल को सब्सक्राइब कर ले जाए जरूर से जरूर। और हाँ, कमेंट में लिख के हमें जरूर बता जाए भैया लोग कि वीडियो आप सबका कैसन लाग, और आम जेका खाए के हुए, उ कमेंट में लिख के बताए दे, ओकरे घरे आम पहुंचा दियब। हमरे बहुत बड़ी बगिया बा, बहुत बड़ी बगिया बा, और बहुत बढ़िया आम फरा बा यही सैती, बहुत जुअर आम यही सैती फरा बा हमरे। जेका जेका आम खाए के हुए, बताई देऊ।